ए अम्मी, ढुरिया लियाई, खइबू? अबे पानी वानी पियली है, बाद में बचल रहल। हाँ। तो धर दा, चलो, चोरा के धर दा, बाद में हम देहब, पानी वानी पियब। चलो, ठीक है। हाँ। का बूढ़ा? का? हम खेतवा में कब से हईला, तू और ऊ छोटकी गोजिया मनिया घरवा करत हौ, केहू खटत खटत मर जा, केहू राज करे घर में। अरे ज्यादा बहुत दुब्बर है। दुब्बर है तो ऊ खात नहीं, हाँ? एक एक थरिया खाला, दुब्बर है। अरे ऊ खात तो वैसा रहत। नहीं, ऊ खात नहीं। ओकर माई न कहले हन कि थोड़ा कम काम करा बिटिया से हमरे। अच्छा, मतलब एक ठे बिटिया से कम एक ठे करवाया, हमसे ढेर करवाया। तई तू देखा लायक हो। चला, हमहू अपने माई से फोन करके करवावत है तो हाँ। हम पाँच हाथे का आई, खूब मोटाइल आई, हमहू तो दुबराइल आई, हमार हथवा ना देखत हऊ। तू आइलू तो तोहार 1 लीटर दूध लगौले रहली, हाँ, 1 लीटर काजू दूध बादाम लगौले रहली। उ आइल ते बखत कहाँ ह पैसा? उहा तो सत खींचत हऊ लगत ह, हमही से खटा खटा के। हाँ, तब का? तै करा तो। हाँ। का कहत हऊ बूढ़ा से हमरे? का कहत हई? तोरे ना सुनाला तो के? हाँ? कहाँ रहली है? तोहार तो खाए वाला हुअन, हमार तो ना खाए वाला हुअन। तू ना खैती? बस हम एक अकेला थरिया लेके बैठ जाली खाए, खैती नहीं? हाँ? एक एक थरिया लेके तो हम अकेला खाब ना, तोहार तो कौ ठे लइका हुअन। हाँ, हमने कुल परानी जितना खाइला, तू तो उतना अकेला खा जाली। अच्छा, अच्छा। तब तो बूढ़ा के मिलौले है, तब बूढ़ा सुनावा नहीं तोहार। नाही बहिनी, हम दुनो जने के एक्का नजर ताकत हई, एक्का नजर ताकत हई ला, तनी उ दुब्बर बा, ओकरे नाते हम तनी कहिला कि उ थोड़ा कम करे। हाँ, हाँ, बूढ़ा जब से आइल है, देखत ही 10 दिना से, तब से तो खियावत पियावत है भीतरा, भीतरा, वैसे तू ओकरे पक्ष से हऊ। अच्छा, एक झउआ बर्तनवा के माजाला, खनवा के बनावला मजे बजे? तू बनावलू? नहीं, तू तो खाली नहीं तो नहीं बनावलू। तब का? हमारे तो बना जा तो बहिनी, झगड़ा जिन कर जा लोगन। सब सुनी तो हंसी, झगड़ा जिन कर। तू ओके मनबू? नाही, दुनो जने के मानब। नाही, तू हमें ना मनतू। मानीला। हम तो ना जानी कि तू हमें मानलू। जब देखब तो तब वही के तारीफ करलू, हमार करलू? तो अकेला, ना करतू। अकेला रहलू तो तोहरा कैली। हाँ। अब वो आ गइल बा तो ओनहु का करब, तोहरो करब, दुनो जने का। का हमार करलू? ना हमरे लइकन के माना, ना हमरे आदमी के माना, ना हम्मा माना। का मानलू? हमने दिन भर खटत खटत आइला संझा ले, बाकी मनतू ना हमने का पोस। तो घरवा का तो उहो करला ना। घरवा का का करला? घरे का कुल काम करीला, बस खाली तू बाहरे का काम करलू, यही संधि। हाँ, घरवा का काम करनी। घरवा और हम ना कर। दू दिना खाना बनैयन तो ई करे लगिहन। हाथ गोड़ पिरात है, कपार पिरात है, पेट पिरात है। कह के चलियन सुतियन, जब खाना बन जाए तो आइयन एक थरिया उठा ले जइहन, लेके खा लेनी। खा लेनी, पता नहीं पेट है के भगाड़ है, बेमार रहनी, खाना तानी कहाँ चल जाला इनके। हम तो ना देखी बहिनी। तार अखिया फूट गल लाला ना देख तू, जब उठा उठा के लेके जाला थरियवा उठ के आवाला। बेमार रहियन, आइयन उठा के सट देनी लेके जइयन, सट देनी मार के खाली हो जइहन। बेमार है, अइलन बेमार कहत है नी। तू तो बढ़िया बढ़िया बनावलू, बक्सा में ले जाके बंद कर देलू, लड़कन बदे, अपना बदे, अपने आदमी बदे, हम तो खाली चटनी भात पाइला तो खाइला। अच्छा, जाए दा बहिनी, तोहू जिन झगड़ा करा, आ एनहू जिन झगड़ा करा। चला जा बहरे, अब काम धंधा कइके आ गइलू काट के ना, तो चला, इहो माथ धो भइलिन, बटोर भइलिन, अब हम चलत हई, बनाई ला, तब बोलाई, तो लोगन उठ उठाया, खाया। जा बनावा, जा। ये एक जने के मनबू, एक जने ना मनबू, तो का करबा करबू, जा बनावा, बनैबू तो आइब खाब। हेलो फ्रेंड्स, देखा, यह कुल होत हला आजकल झगड़ा, देवरानी जेठानी में खाना बनावे में झगड़ा। आप लोग ऐसे मत करिएगा। देखो भाई बहिनी, ऐसे मत करना। जे पहिले का आल ह, वो ज्यादा काम कैले है पहिले से, और जे पाछे का आल ह, वो आयल बा, तो समझ बूझ के सब जने रहत जा कि जेने में झगड़ा लड़ाई मत करत जा, अलगौजी मत करत जा, समझ बूझ के रहत जा लोगन कि घर चलावत जा। बिगड़ाला तो औरतन से बिगड़ाला। चार घरे के आवेनी, चार किसिम के आवेनी, तो घर बिगड़ाला तो औरतन से बिगड़ाला। बन बना के रहत जा लोगन। वीडियो को लाइक कर देना फ्रेंड, चैनल को सब्सक्राइब करना और ज़्यादा से ज़्यादा सपोर्ट करना और ज़्यादा से ज़्यादा शेयर करना। और फ्रेंड्स, हम लोग रख रहे हैं, बाय बाय।